बनाइ लिया तू। अरे अम्मा, भगवान तहार ही बात बनाए बाटे अबहीं ले, त काहे न तुहे मेहंदी लगावे के चाही, आय? भले बूढ़ टियल होइ गए बाटू अम्मा, लेकिन तहार ही बात भगवान बनाए बाटे, त मेहंदी लगा लिया हे अम्मा, लगावे के चाही। पता नहीं है जरूरी बा कि जवन के लगावे, मेहंदी लगावे त लगावे, बूढ़ ठियल मनई मेहंदी लगावे ना जानते। ए अम्मा, पुरनिया मेहंदी लगावत है, लाव लगा दी अम्मा। ए अम्मा, लावा लगा दी कि जइया तोरे बढ़िया काली करिया मेहंदी खूब बढ़िया चढ़े। आ देखा ससुर जी तुहे केतना महात है। आ देखिए ससुर जी ना काली काली तोरे हाथ मेहंदी, त बड़ा खुश होइ जइहें, डिजाइनदार मेहंदी। जानती है अम्मा? अरे दुलहिन, जब अइसन बात बा ना, त लियावा हमरे हाथ में लगावा। आवा ये बहिनी, पतोहू, हम तो ये चाही थी, तोरे बुढ़ऊ हमसे खुश रहे बस, और कुछ ना चाहित। हम उनसे झगड़ा ना करा चाहित दुलहिन। बुढ़ऊ हमसे सोचित हमेशा खुश ही रहे, हमसे रिसियाए ना। जानती है? ला ए अम्मा, ला हथा बढ़ावा तो, ला हम लगाई तोरे हथा मेहंदी। तो बढ़िया डिजाइनदार मेहंदी रच के लगाऊ तोरे हाथे मा। लिया, लिया ये दुलहिन, लिया लगावा तो खूब बढ़िया डिजाइनदार रच के लगाऊ मेहंदी। ये बहिनी। हो कैसे खेले जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ननदी। हो कैसे खेले जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ननदी। ये दुलहिन, जानती है बहिनी, तुहसे हम बहुत खुश हई, बहुत। भले तू गरीब घर के बिटिया रहू, लेकिन तुहसे हम बहुत खुश हई बहिनी। जब से आई बाटू, तब से हमार घर एकदम बहुत बढ़िया संभाल ले बाटू। ये बहिनी, पूरा परिवार सब केहू का संभाल लिहू। बस भगवान, हम तो कहित एक खुशी तुहे दइ दिए, और हमें कुछ ना चाहिए दुलहिन। इतना दिन है गा तहार शादी भए, भगवान तुहू के काठी आला औलाद दइ दिए, बस हम इहे चाही थी। जानती है दुलहिन, हमहू सोचित है कि तोहार लड़का बच्चा हमहू खेलाइ ली अपने जीते जी, नात नतरुआ हमरे होई जाए एकाठवर। यही जान लिया दुलहिन कि हम नाती पोता के मुँह देखे के ताई एकदम से तरस गई, एकदम से, जस तरसे के चाही वैसे। ये पतोहू, ना जानी कहिया भगवान तोहार गोद भरिहैं। हमरा तो कुछ समझ में ना आवत बा, का करी हम, का ना करी। बहुत दान पुण्य, बहुत मान मानता, देवी देवखड़ पूज डाइन, लेकिन भगवान तोहार गोद नाय भरत बाटे कि भर दिए, हमार पुकार सुन लिए। का करिए सासू अम्मा, हम तो रात दिन इहै मनाई थी कि भगवान हमरे कोखी चाहे एक ठी लड़का होई जाए, चाहे एक ठी लड़की होई जाए, मुला केहू न केहू हमरे होई जाए, हमरा बझिनी के नाव छूट जाए अम्मा। बहुत भगवान से प्रार्थना के है, बहुत परवरिश के है कि हमरे एक ठी भगवान औलाद दे दिए, लेकिन नाय हुआ तो बात का करी अम्मा, का करी हम? अरे ये पतोहू, काहे इतना उदास होई गयू? हम तुहे कहत थोड़ा वही, न तो तुहे ताना बोली मारत ही। ये बहिनी, उदास न हुआ दुलहिन, परेशान न हुआ। हम तो इहे कहत ही बहिनी कि भगवान तुहू के काठी दे दे, तोहरा गोद भर जाते। हमहू नात नातिन जीते जी खेलाए त लीत। जैसे हमार मन कहत बा, वैसे सबका मन कहत है कि हमरे बेटा पतोह के एकाठी लड़का बच्चा साल दुई साल में होई जाए, अब बैठे बैठे नात नतरुआ खेलाई। आ दुलहिन, वैसे हमरा मन कहत है बहिनी, का करी? ये दुलहिन, दुखी ना हुआ बहिनी, हम तुहे बोली ताना ना मारत ही बच्ची हो। का करी, सोची थी घर में एक ठी नीन के लड़का होई जाए, आ घर में जौनी नुआर से आई वही से किलकारी गूंजे, अब अच्छा लागे। ये सब हमरा मन कहत बहिनी, का करी? लेकिन जब भगवान के मर्जी रहे तबे तो पौबू। ये दुलहिन, दुखी ना हुआ बहिनी, भगवान के आगे केहू के चली ही कि आज चलबे करे, बतावा। दुलहिन, दुखी ना हुआ बहिनी, हम तुहे ताना ना मारित है, देबे करिहैं जब बेर सबेर उनके मन कहे, मर्जी करे, केहू के कहे से, केहू के मांगे से भगवान दे दइहैं। जानती है, जानती है दुलहिन, गाँव देश नात बात सब केहू हमें तो बहुत ताना मारत है कि 10-15 साल तोरे पतोहिया के बियाह भए होई गए, बेटवा के बियाह किहू, अबहीं तक तोरे पतोहिया के एको ठो लड़के बच्चा नाई भए। केहू कहिए अपन बेटवा के दूसर बियाह कइ दिया, केतना केतना ताना मारिहैं, मुला नाही। बहुत बहुत मनई हमार कान भरिस कि अपन पतोह बेटौना के दूसर बियाह कइ दिया, एका छोड़ दिया, लेकिन नाही, एक काने सुनित, एक काने निकार दी थी। लोग बात के गौर ना करित कि के का हमका बोलत बाय। जानती है, भगवान के ऊपर हम बहुत भरोसा करी थी। ये दुलहिन, अब भगवान के ऊपर सब कुछ हम छोड़ दे है। अब तो जवन कुछ करिहैं, भगवान करिहैं। मनई के बस मा कुछ नाई न, जौन जेकरे साथे लिखा भरा रहे, ओतना होई के रहे। जौन करिहे सब अच्छा करिहे भगवान। तू काहे इतना टेंशन लेती है या पतोहू? टेंशन ना लिया दुलहिन। अही में सासू अम्मा कहत ही हम तुमसे जानती है कि हमें लागत कबो सोने का गौर वौर पूजे रहेने, या तो पिछले जन्म में कौनो नीक बहुत अच्छा काम किहे रही होबे। और हमें इतना अच्छा ससुरार और ससुरे में परिवार मिला बा, कौशल्या सास, दशरथ से ससुर पाए ही, ये अम्मा बहुत नीक काम किहे रहन। हम तुहैं पाए के बहुत धन्य ही अम्मा, तोहरे जैसा सास। भगवान जुजबिनन का माई के नैया सास मिलत ही। ये अम्मा, आज अगर तोरी जगह पर केहू ना और सास होती, आ ससुरे में परिवार तोरी जगह पर केहू और मिला हुआ, तब लग तो हमें भूज खाए लेता है अम्मा, हम कहूँ का ना रह जाइत इतना दिन मा। ताना बोली मार मार के हमार त रात दिन मा पेट भर देते, आ जियब मुश्किल कइ देते। आ दूसर बियाह त अपने बेटा के पक्का है करा देते, ईमानदारी त बिल्कुल न करते, बियाह त होइ जाते उनके। जानती है अम्मा? ये दुलहिन, लेकिन तू कब्बो न सोचू कि हम अपने बेटवा का दूसर बियाह कराए देबे, आ न त अपने बेटवा का हम दूसर बियाह कबो कराउब, या पतोहू। चाहे तोहरे लड़का बच्चा होइहैं, आ चाहे ना होइहैं, लेकिन हम बेटवा का बियाह दूसर न कराए देबे। ये दुलहिन, तू परेशान न होयू, तू चिंता न किहू कबो। जो हमरे बड़ी शौकीन है पोती पोता के मुँह देखे का, तब हमरे एक लड़का और बा या दुलहिन, हम ओकर बियाह कइ देबे। दूसर पतोह आए, ओकरे नात नतरुआ होइहैं, ओकर बिटिया बेटा खेलौबे ये दुलहिन, लेकिन हम तोका अपने से दूर ना करबे ये बहिनी। तू हमार पतोह ना आयु, तू हमार बिटिया आयु जाना। हाँ सासू अम्मा, तू एकदम सही कहतिया। देवर जी का बियाह कब करैबू? आय सासू अम्मा, कब अइहैं हमरे देवरानी जी? आ जाती देवरानी जी, तो हमरा हाथ बटा लेती, घर के काम में किंचा छुट्टी पाई जाइत। आधा तिहा वे करती, आधा तिहा हम करित। आय सासू अम्मा, दोनों जनी मिलके बढ़िया रहित देवरान जेठान घर में। ये सासू अम्मा, बियाहवा करत देवर जी का। ये दुलहिन, यही ता तोरे बुढ़ऊ से हम कहिए कहेने कि देखत कहूँ अच्छी लड़की वड़की हुए तो देख के बियाहवा कहूँ तय कइ दिया छोटकऊ के तोहरे। जानते यहाँ जल्दी वनऊ का हाथ पीला कराए दी, शादी वादी होई जा, छुट्टी मिले। हाँ ये सासू अम्मा, तू सहिए कहतिया अम्मा हो। अरे वाह, है बनवारी के माई, तोहरे मेहंदी उहंदी लागत है आज बहुत, का बात यह है? अरे बनवारी के बाबूजी, जानता है सावन का महीना चलता है, तो दुलहिन कहिन लावा अम्मा तोरे मेहंदी उहंदी लगा दी अब। अरे बनवारी के माई, चला तुहें तनी समझदार पतोह त मिली। ये बनवारी के माई, और आजकल के जमाना में इतनी संस्कारी, इतनी समझदार पतोह केहू का ना मिलती है, जितनी समझदार पतोह तुहें मिली बाय कि तोहार कम से कम ख्याल त रखत है। आजकल के जमाना के पतोह तो एक दाईं पूछ लेइहैं, "ए बूढ़ा, खाबू कि नाय?" ओके बाद काम बूत करके खाए बना के अपने कमरा में घुसर जाइहैं। सास ससुर का निहारिहैं ना, खाए कि मरे तो कहाँ के जिंदा बाटी, कौनो मतलब नाय रहत उनसे। जानती है बनवारी के माई, लेकिन तोहार पतुआ लाखों में एक बा, लाखों में एक। ए ससुर जी, बैठा, अम्मा से बतला, हम जात ही तोरे खातिर चाय और नाश्ता बनाए के लावत ही। जाना ससुर जी। अरे दुलहिन, वैसे एक चाय और बढ़ा लियो हमरी ताई। जानती है, तैया बनाए आयो हमरी ताई। बहिनी, ठीक है सासू अम्मा, हम बनाए के लावत ही, तू बैठा। का बा बनवारी के बाबू, गा रहे लड़की वखिया देखे मिला, कैसे बा लड़की वा? खानदान परिवार बढ़िया बाटे कि नाय? लड़की वा ठिकाने से बढ़िया से देखे हो, घर परिवार बढ़िया से कि ना देखे? आ बनवारी के बाबू? अरे बनवारी के अम्मा, हम तो देखे ने, लड़की वा ठीक ठाक बा, हम कहेन हमार घर परिवार सब केहू देख ले, उ कह दे ठीक ठाक बा, तो वही लागे बताउब आगे के ठीक ठाक बा लड़की कि नाय। जानती है बनवारी के माई, लेकिन जानती है बनवारी के अम्मा, वो सब बड़ा दान दहेज देत बाटे, कहत बाटे ई दियब, ऊ दियब, कार दियब, फोर व्हीलर दियब, गाड़ी दियब, बहुत दान दहेज दिए के तैयार बाटे। जानू बनवारी के अम्मा, सोना चांदी रुपया पैसा मार दुनिया भर के गिनावत बाटे। अब पता नहीं का का दइहैं। जानू बनवारी के अम्मा, दहेज तो बहुत दइहैं अपन बिटिया का शादी में। अरे तो बनवारी के बाबूजी, तू कहे नहीं कि हमें लड़की ठीक ठाक चाही, दान दहेज नहीं चाही। हमें लड़की एकदम ठीक ठाक, सुंदर, सुशील, संस्कारी लड़की चाही। हमें दान दहेज के कौनो जरूरत नहीं ना। जौन आवे घर में अच्छे से अपन परिवार जाने माने, कौनो शिकायत के मौका ना आवे। ये बनवारी के बाबूजी, हम लड़की यस चाही थी, हमें दान दहेज वाली लड़की ना चाही कि रुपया पैसा धन लेके आवे तो अपने धन पर घमंड देखावे। ए बनवारी के अम्मा, हम सब कुछ कहेने, लेकिन लड़की के बाप कहत है कि हमरे एक ठवर बिटिया बाय, हमरा शौक बाय कि हम अपनी बिटिया का दान दहेज दे के चार चक्का में अपने दरवाजे पर से विदा करी अपनी गाड़ी में, तो का करिए करे आगे? अब ओकर शौक यह है कि अपनी बिटिया का हम इतना कुल सारा सामान दी, तो दियत बायू। का करी, जब उनके शौक बा त हम उनके शौक का नाही तो ना कह सकित। मुला इतना कहन कि हमें भले कुछ ना दे, लेकिन हमें लड़की सही चाही बस। हमें लड़की लड़ाकू भिड़ाकू नाही चाही, सीधी साधी लड़की चाही। वैसे तो लड़की देखे देखे में एकदम ठीक ही है, जानती है बनवारी के अम्मा। अब जैसे बड़की दुलहिन है वैसे आवे, अच्छे से रहे, आपन परिवार चीन्हे जाने माने, बस और का चाही। हम बताए के आवा ही, एक दो दिन में आउब आपन परिवार लेके पूरा लड़की देखे, कहिन सब ठीक है। चला ठीक बाटे त फिर ये बनवारी के बाबूजी। 6 महीने बाद। अरे हो देखा, अरे हे अम्मा देखा तो, एतरा ढेर सामान आवा बा। ना तो आवा बा चार ठो डीसीएम में आवा बाटे। और सामान सब बोझा है। हे अम्मा, लागत बा बहुत बड़े घरे के बिटिया आए, बड़ा मनई कौनो रजवाड़ा के घरे के बिटिया आए। हे अम्मा, बनवारी भैया के तो पूरा घर भर जाए भरे, कहूँ सांस न रहे गली से। बहुत ढेर सारा दान दहेज लइके छोटकई दुलहिनियन के आई बाय। भाई बहुत बड़े घरे के बिटिया हुए। हाँ पतोहू, लागत बा छोटकी दुलहिनिया पैसा वाले घरे के बिटिया आटे। बड़की दुलहिनिया तो गरीबन घरे के बिटिया आए, लेकिन छोटकी दुलहिनिया बड़े घरे के बिटिया आए। तब एतना दान दहेज लइके आई बाय, तीन चार डीसीएम पूरा फुल बा सामाने से। के बाप महतारी रुपया पैसा लगन बरिच्छा ढेर चढ़ाए होइहैं। अरे हाँ अम्मा, इनके घर में तो पैसे पैसा होई गए हुए, इनके घरे साक्षात लक्ष्मी उतरी आई। अब रुपया का कौनो दिक्कत ही नाई ना। खतिया है अम्मा, एतना दान दहेज गाड़ी न गाड़ी भरी खड़ी बाय। अब बड़की तो कुछ ना लइके आई रही, कौनो सामान लइके आई रही हुए। मुला छोटकी तो मार माला माल कई दी सबका घर भरे का। अरे हाँ, हाँ दुलहिन, जैसे तोहार दादा तुम्हें झूरे झारे विदा कई देहे रहे, कुछु ना तुहूँ त देहे रहे बियाहवा मा, वैसे उनके पतोहिया चली आई रही, वैसे झूरे झार बड़की, वो कुछु ना पाई रही। दू जनी के यक्का निहाद बाय, या दुलहिन। देखती है, इतना पैसा वाला रहे के बावजूद हम इतने गरीब घरे के बिटिया अपना लिहिन, अब बढ़िया अच्छे खुशी से राखे तो हैं। तू ना बुढ़ंचो, घुमाए फिराए के सारी बतिया हमरे नैहरन पे पहुँचावत हू। हमरे माई दादा पे जाबू और कुछ न करबू, और काहे लायक रहेंगे बाटू, टुढ़ंचो तू। हमार बाप बियाह किहिसी त एकदम झूरे झारे बियाह नाय किहिसी, 2 लाख रुपया दहेज देहे रहे, जान गऊ, भुलाई गऊ इनके मरिया के धरुआ उठ के बगलिया मा। से बड़ा दहेज तो अपन बिटिया भेज दीन, ओका नाही, इनका कम देहे रहे 2 लाख रुपया। दहेजन की ताई मरी जात बाटी। हाँ, तोहार बाप बड़ा निहाल कई देहे रहे अपन बिटिया दई के। उजत त बाटू जब से आई तब से हमें। तना तो जुड़वाइन देहे बाटू हमका, उहे मार तू से खुश रही। का चाहत या सासू अम्मा? यही बड़की जिज्जी के मोहरा तोहार इज्जतिया उतार ले का? आय सासू अम्मा, जौन नई नवेली दुलहिन आई बाटी, नहीं समनवा तोहार इज्जतिया पनिया सब उतार ले आई। कहा था उतार ले आई? और मुँह बंद ना रह पावत बाय, शांत ना रह पावत या थोड़ी देर की ताई। बतावा बूढ़ा। अरे मोरी माई रे, लागत बा हमार पतोहिया भड़क गए का बहुत तेज से मोरे ऊपर। ज्यादा बोलत ऐस न हुए, हमारी इज्जत पानी सब यही उतार दिए मोटकी के दुआर आवे। एके कौनो भरोसा नाई बाटे। आपन मुँह हम बंदे केहरे तबे ठीक बा, नहीं चार मनई के बीच में हमें बेइज्जत कर दे तो हम का करबे? चुप्पे होई जाई, यही में हमार भलाई बा, नहीं तो आपन बेइज्जती का करे कराई। अरे अम्मा, भौजी के काहे नहीं बलाऊ तू? ले चलती जल्दी से परछ वरछ के। ये अम्मा, तब कब्बे से खड़ा है, खड़े खड़े गोड़ पिराइला कि नाई मोहारे पे। बलावा त भौजी का। अब बलावा जल्दी से, ले चला हमरे दुलहिन का घरे मका। अरे हाँ बेटा, बलाएन त तोरी भौजी का, लेकिन का जनी का करे लाग पतोहिया। कर आए बेटा, अब बलाई तार, परछ वरछ के ले चला थी आव तार भौजी। अरे पतोहिया, पतोहिया रे, अरे आ बहिनी जल्दी से। परछ ले आपन देवरनिया। अरे बहिनी, का करे लागी? आवा जल्दी, दुलहिन दुलहा दुआरे खड़ा बाटे। ये पतोहिया। ए हाँ सासू अम्मा, बस तुरंतै आवत ही, आइ गए। अरे सासू अम्मा, आइ गए। उ का है ना, आरती थाली बढ़िया सजावत रहन, यही से देर लागे सासू अम्मा। चला भले की दुलहिन बढ़िया सजाए वजाए के लेके आई बाटू। चला परछा अपन देवरनिया का। अरे दादा रे दादा, ई जेठनिया हमार कौनी चक्की के आटा खात है रे ददई। ये तरी मोट के बाद पूरा हाथी अस। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछन का निकली है भाभी सोहागिन, परछन का निकली है भाभी सोहागिन, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। बड़की दुलहिन, उ का है ना, आज छोटकी दुलहिन के पहिल रसोई हुए, तो उनसे बता दू आज का का बने, अब उनके साथे थोड़ा मदद कइ दू। उ का है ना भाई, नई नौसर आई बाटी, सब कुछ अच्छा जनतिउ नाई ना, ऐसे उनके साथे काम में तनका हाथ बटा लू बहिनी जाए के। अकेले ना छोड़ियो भाई ऐसे, अब भाई नई नवेली बाटी, नहीं तो कुछ भूल चूक जाए ना, बढ़िया से बनाए पावे। अरे हाँ सासू अम्मा, ये तू का कहती है? अरे ये कोनो बतावे वाली बात है? हम जरूर अपने देवरानी के साथे हाथ बटाउब कामे में। ये तो सासू अम्मा, तू कहतू या ना कहतू, हम उनके मदद जरूर करित कामे में। जानती है सासू अम्मा, उनका हम अबहीं अकेले से छोड़ दियब, सारा काम उनसे कराउब? उनका हम अकेले थोड़ो करे दियब सारा काम, उनके साथे साथे हम लाग रहबे सासू अम्मा। हमार देवरान ना हुए, देवरान के रूप में हमार छोट बहिन हुए आई बा। ये सासू अम्मा, तो हम अपने छोट बहिन के बहिन से काहे पटैती करी? आय सासू अम्मा, हम अपनी बहिन के पटैती कबो न करबे। हाँ या दुलहिन, तो उहे कहत ही बहिनी, देवरान जेठान बन के न रहा, दू जनी बहिन बहिन बन के रहा। या दुलहिन, जहिया रांध परोसी जी देखे, उ कहे तो कि हाँ, देवरान जेठान हुए तो इनकी दू जनी की तरह हुए, इतना बढ़िया मेल व्यवहार परिचय बा दोनों जनी में, इतना बढ़िया बैठत है। आ दोनों जनी मिलजुल के खा आ करा आ रहा अच्छे से। अब तुहे दू जनी के छोड़ तीसरवा और केहू आवे वाला रहे वाला नाय बाय, तुहे दू जनी के अब देखे के बाय। या दुलहिन। हाँ, हाँ, सासू अम्मा, तू तनिका चिंता ना करा, हम वैसे रहब अच्छी तरह से, तोहार खूब बिगाड़ब ना कुछ। ये अम्मा, ए अम्मा, चला फिर ठीक बा, हम जात ही, जाए देखी तो नहाए धोए के तैयार भई देवरानी जी, तो तैयार भई हुए तो जाए फिर बता दी का बने आज पहले रसोई में, वैसे टहलिया करवा लिए बन के साथे, जल्दी बन जाए कि जौने अच्छी तरह से रसम पूरा तो सब कराए दी। हाँ, ये पतोह जा, जा बहिनी जा। बड़ी समझदार हमार बड़की पतोह बा। यही से भगवान करे कि हमार छोटकी पतोह के दिमाग रहे, यही से जाने माने सबका से मिलजुल के और परिवार में सबके साथे अच्छे से रहे, रहे तो हमार छोटकी पतोह, हमारे बड़की पतोह की नहीं। परिवार में अपने बस सिर्फ सुख शांति चाहिए थी और कुछ नहीं चाहिए। अरे बहिनी छोटका, आ गऊ नहाए वहाए के तैयार होई गऊ। आई का के है बाटू, इतना भारी साड़ी वाड़ी लहंगा वहंगा पहिन ले है बाटू। आ गटई में देखा तो इतना बड़ा हार वार पहिन ले है बाटू। ई सब का जरूरत रहे अब घरे में? हल्का फुल्का तू का पहिन ले एक रहा साड़ी वाड़ी। अब आई चूल्हा के रसम पूर करे के बाय। चूल्हा के रसम वसम होई जात, खाना वाना बना लिया तू। ओके बाद में आपे फिर पहिन तू जौन मन कहत तोहार। अरे हे जेठानी जी, ज्यादा बोलू जिन, जान गऊ। हम सब कुछ जानी थे तोरे बारे में, जान गऊ। गरीबे घरे के बिटिया है तू भिखमंगा के। वहाँ तो कुछ जुहात नहीं। तोहार बाप महतारी कबो इतना महंगा महंगा साड़ी, लहंगा, कपड़ा लत्ता, जेवर, गहना कुछ दियबे ना भेद का जाना कौनो चीज के हाल। कबो आँखी देखे बाटू, हमार बाप महतारी देहे बाटे, तो हम पहिन के बैठी अही। समझ गयो? और काहे छाती फाटे? तोरे काहे आँखी गड़े? हमार पहिनाव ओढ़ाव। आ जेठानी जी। ई का कहत है छोटकी? ई त का कहत है? अरे तोहार बाप महतारी लाखों का कपड़ा, लाखों का गहना पहिनावे, हमरे काहे लागे बहिनी? काहे का हमरी आँखी में गड़े आए तोहार पहिनाव ओढ़ाव? भले हमार बाप महतारी गरीब बाटे, लेकिन जानती है छोटका, ये से जिन बोला करा, हमें अच्छा नाय लागत। जवन तू बोलत यह ना, ई तोरे मुँह से एक्को शोभा ना देत बा, ए छोटका। आज के बाद ऐसा हमका बोलियो ना। ए जेठानी जी, ज्यादा हम हम ना करा, समझियो? जेठानी और जेठानिन की नहीं रहा, समझियो? बात तुम्हें हम समझा दीत है, हमरे ऊपर बड़प्पन देखावे कोशिश ना किहू, ना हुकुम जतावे की कोशिश किहू। ई ना सोचू कि हम जेठान नहीं तो हमरे ऊपर हुकुम जताई, हमका अपन बड़प्पन देखाई, ये का जान लिहू। एका ना सोचू कि हमारे छोट देवरानी हमसे छोटी है तो हम इनका अपने लाते के तरे रखी। कबो सोचू ना हमका अपने लाते के तरे रखे का, जान गऊ जेठानी जी। कमाई खाए ना आई यही, दहेज लेके आए, दहेज। समझू, तोरी नाई भिखारी घरे के बिटिया ना होई, बड़े घरे के बिटिया होई, बड़े घरे के। ना हमार बाप महतारी हमका दई के पठाए बा, जितना दहेज लेके आई यही ना, उतना तू कबो सपने में ना सोचे होबू, सपने में। ये जेठानी जी, एका तुम्हें हम बता दीता है, हे जेठानी जी, हमें कबो तू दबावे कोशिश जिन किहू, समझू? सोचा कि हमें दबा के रखी। अरे ये देवरानी जी, ये तो का कहत यह बहिनी? 10-12 साल हमरे बियाह के होइगा, आज तक का हमारे सास ससुर, हमारे मनसेधू, यानी कि तोहरे जेठ जी, हमरे देवर जी, केहू घर भरे में आज तक का हमें ताना ना मारिस कि हमें कबो केहू ताना मारे हुए दहेज के ताई, तू भिखमंगा के घर के बिटिया आयो। हाय तू हमका ताना मारतिया देवरानी जी, काहे का ताना मारतिया बहिनी? काला आयो, हाजे तू दहेज के अपने गर्मी देखावे लागियो हमका, इतना रुआब झाड़े लागियो। दहेज लइके आई बाटू बहिनी, तो तू हमका अपने लाते तरे रखबू? बतावा देवरानी जी, हर माई बाप तुहे दान दहेज दई के पठाए हैं तो तोहरी ताई, हमरी ताई ना देहे बाटे, और ना हम तोसे माँगित है बहिनी। आज तो हम ऐस बात बोलू, लेकिन आज के बाद हम ऐस बात बोले कबो तो कोशिश किहू जिन, एका बताए देत है। कोई ना सोचू कि हम जेठानी अही तो तोरी ताई हम आपन जेठानी गिरी देखाई थी। हे देवरानी जी, हम तो तुहे आपन छोट बहिन मानी थी, जानती है? जानती है देवरानी जी, एकरी खातिर तोरे लगे आयन कि आज तोहर पहले रसोई आए। एक ता सोची ता बताए दी कि आज का का बने घर मा। चला तोहर वैसे मदद कराए दी जौन करे के बाय, नहीं तो अकेले तू खाना बनावे में परेशान होई जाबू। जानी देवरानी जी। जेठानी जी, कौनो जरूरत नाई बा हमरे ऊपर एहसान लादे के तोहार, ठीक है? हम अकेले आपन सब खाना वाना बना लेबे, सब कई लेबे, तोहार जरूरत नाई बा, ठीक है? तो तोरे अच्छन की ताई बताएन बहिनी, लेकिन तुहे बुरा लागत बा तो ठीक बा, जा बना लिया अकेले। हम सोचन गर्मी के महीना बा, अकेले बनाऊ इतना भारी कपड़ा लत्ता पहन के, लगा कुछ मदद करा लिया, जल्दी होई जाए। लेकिन जब तू मना करती है ना, तो हम तोरे लगे, तोरे आरी बगल नकचाब ना, जा तू बना लिया। हम जात ही, ठीक है? हाँ, हाँ, जा, तू जानती है कि हमरे सहूर बाय खाना बनावे के ना, तो तुसे ज्यादा सहूर हमरे खाना बनावे के बाय। हम बना लिया, जा तू, जा। सोचती हैं कि हमरे कौनो चीज के सहूर ही नाहीं ना। ऐसन खाना बनाउब, ऐसन खाना बनाउब कि हमरे ससुराल वाले सबके अंगुरी चाटत रही हैं, अंगुरी। कौने चक्कर में बाटी, इतना स्वादिष्ट, इतना अच्छा खाना बनाउब हम। हाँ, ये मटका ना जानती हमरे सहूर बाय, और इनके कौनो चीज के सहूर ही नाहीं बाय। आई है बड़ी बड़प्पन लूटे वाली, हैं? नहीं तो। आ ससुराल वाले जब हमरे खाना के तारीफ करिहें, तो जेठानी जी सुनिहें, आ देखिहें ना तो जरी बरी जइहें कि गजब इतना बढ़िया खाना बनाए बा। हाँ, ये सोचे सब केहू गजब छोटकी केतना तारीफ करत बाटे, इतना रच के बढ़िया खाना हम चलत ही बनाउब आज। चली देखी त काव बने, जल्दी से बनाई लेई। हाँ, हाँ, सबही खा लिया, खा लिया हमरे पहिल रसोई का खाना। एक बार खाबो ना, बार बार मंगबो। खाए के जल्दी जल्दी बतावत जा, कितना टेस्टी खाना बनाए ही हम। अरे पतोहिया, ई बतावा पहिले बच्चा, कि आज तोहार पहिले रसोई रही, और पहिले रसोई में तू का बना के धइ दिहू? दाल भात और दाली में डुबकौरी डाल दिहू नान नान। इहे मनई बनावत पहिले रसोई में कि सब्जी, पूरी, हलुआ, खीर, ये सब बनावत है? बतावा, ये सब तू बना के धइ दिहू, एक्को आखर घर में ना पूछ पाई काव बने आज, काव ना बने। ओ देखा, ये बुढ़वा के पटर पटर जबान कैसे चलती है। हम तो सोचे इतना ढेर सारा दान दहेज लेके आई है, जवन आगे नीक बेकार बना के दे दिया भाई, सब खाए पे फिट रही है। बुढ़वा का देखा तो बहिनी, कैसे बोली बोलत बाटे। इनका खीर पूरी हलुआ आ छोला पूरी चाही, सुंदर सुंदर खाना पहिल रसोई में। इतना मेहनत से बनाएन, गर्मी में बनात बनात मारे पसीना के बूड़ी गएन। ई ना कि खाए के सब जने हमरे तारीफ के मारे पुल बांध दिए। हमार बेइज्जती करे तुला है चार का चार जनी। हमें तो ऐसे लागत बाई, ई बड़की जिज्जी के सामने ना हमार बेइज्जती कई दे हैं बुढ़ौनू टुढ़ौनू। बड़की जिज्जी आज हमार खूबे मजा लई हैं। अरे हाँ मलकिन, एक आखर तुम्हें भाभी से पूछ ना लिए के रहा, भाभी का बने का न बने आज पहले रसोई में, और दाल डुबकौरी तू बना के धई दहू। और तू का बना के धई दहू पहले रसोई में आज? आय मलकिन, बतावा। बस, इन्हें उछिन्नी काटो के भाषण सुने के बाकी रही गा रहा। घबरा ना, हाई जा कटऊ, घरे में चला एक दाई कमरा तो तोहार बताई अब्बे। ये पिटिर पिटिर बोलत बाटे, ई ना कि आगे जौन गा बाटे, सुख रूख खा पी के फिट होई। बताओ ले, इतना दान दहेज लेके आई है घरे में, माँ तो ना न कौनो कोने में, तबो इतना बोलत बाटे हमके अपने माई के सामने। ए, का बा बनवारी के बाबू, ये बेटवा, काहे तोरे सबई बोलत बाटे छोटकी दुलहिन का? आखिर जौन बना दी, तौन बना दी, चुपाई मार के खाए पी लिया। का सबई लड़ाई झगड़ा करत बाटे फालतू में? आखिर बनाइस त बेचारी पहिल रसम में, जौन नीक बेकार बना सुख रूख, तौने त बनाइस। ई त नाई ना कि रसोई में गबई नाई भाई। दाल भात जौन वैसे बना तौन बनाइस दुलहिनिया से। काहे सबई बात के बखेड़ा बनावत बाटे? चुपाई मार के सब जने खा, आ खाए के उठा जौन निया के चार हुआ थोड़ दिया छोटकी दुलहिनिया का। जान गया? बहुत सब जने बोला ना। हाँ सासू अम्मा, जौन हमरे समझ में आवा, तौन हम बनाएन खाना। अब तोरे सबई खाए के बतावा, हमरे खाना का स्वाद कैसे बा? ए सासू अम्मा। अरे हाँ, हाँ दुलहिन, तू परेशान ना हुआ, हमरे सबई चलते ही खाए। ये दुलहिन, टेंशन न लिया बच्चा। हाँ, एतना कुल दान दहेज लइके आई है ना, यही खातिर बूढ़ा के मुँह बंद बाय। नहीं बूढ़ा भला ना बोलती टाँय टाँय, बूढ़ा के मुँह ना बंद रहता है। घर मा ये एक ठी बुढ़िया तो समझत बाय कि हमका एतना दान दहेज लइके आई यही, का करे के बोली। और तो केहू नाय समझत बाय कि केहू समझत होए हम काव कइके आई यही, काव नाय। हमरे उ तो सब राजा महाराजा बनि गए, मुला एहसास केहू के नाय ना। अब बुढ़िया सोचत हुए, यस न हुए ज्यादा बोली तो हमार पतोहिया सब समनवा लइके भागी न जाए। डेराइ गे बुढ़िया, डेराइ गे। जितने बुढ़िया डेराए ना, उतने बुढ़िया के डेरवाउब हम। चला, चाहे जैसे रहब, आ चाहे जैसे ना रहब, चाहे जौन बनाए के दियब, कम से कम केहू कुछ बोले तब ना। जहाँ घर मा केहू कुछ बोलिस, तहाँ कम से कम बुढ़िया तो बाय हमरी वार से, बुढ़िया सबके मुँह बंद कइ दे, है नहीं तो। हाँ हे देवर जी, खा लिया सब केहू, एतने मेहनत से, एतने वथुल छोटकी बनाए बा दाल भात, आ डुबकौरी डाइ के, खा लिया, खा लिया। सब केहू काहे मुँह ताकत बाटे, खा जा। ठीक है भाभी, हम चलत ही खाना खा लेबै। ये भाभी। देखत हा, यक्का ठौर खाते सबका ही मुँह खुल के बंद रहा। एतना स्वादिष्ट खाना हम बनाए दे ही कि सबका पसंद बाय हमार खाना। का बताई, बड़ा स्वादिष्ट हमार बनावा दाल चावल बाटे। का बा सासू अम्मा, सब केहू काहे मुँह बाइली हो? आए सासू अम्मा। अरे बड़की दुलहिन, अब हम का बताई? दलिया में जानती है दुलहिन, नमक के बजाय चीनी डाली बा, चीनी। ये बड़की दुलहिन, अब भतवा यस के बाय ना, एकदम कच्चे जना चबैना आय, चर चर चबाए के बाय। ई का कहती है सासू अम्मा? ई का कहती है? नमक के जगह में दलिया में चीनी डाली बाटे। आए सासू अम्मा। हाँ बड़की पतोहिया, ई तो छोटकी पतोहिया दलिया में नमक की जगह चीनी डाल के बनाई बाय। एक तो आज पहले रसोई रही हुई और दूसरे खाना में तो यस के बनाए दीस कि गटई यस तरह लीलाते नहीं बाय। भतवा एतना कच्चा बा कि हम का बताई, और दलिया मीठ मीठ लागत है। अब बतावा, खाना कत्था लायक बाय नाय, अब ऐसे भूखन रही हमरे सबही। अरे तू कहाँ रहू या काखन नाय, छोटका के बताए पाऊ, और छोटका के साथे लाग नाय पाऊ कि लाओ लाग जाई, ढंग के बनाए दिए खाना। बतावा, अबहीं छोटकी नई नवेली बाय, कौनो चीज ओका सब कुछ मालूम नाय ना, तू का एक आखर बतावे के नाय रहा, का कहाँ धरा बाय, नीक बेकार सब समझ में ना आवा कि जाई छोटकी की मदद कइ दी। ये जी, ई तू का कहत बाट्या? हम तो छोटकी की मदद कराइन जात रहेने, लेकिन छोटकी ना हमका भगाए दीस मना कइके, कहिस हमें कुल चीज आवत है बनावे, हमका जिन बतावा। हम आपस चुपाई मार के चली आएन, हम नाय बताएन, हम कहेन जब छोटकी जानत है बनावे तो का करे छोटकी के पीछे पीछे हम लागी। तो हम सोचन छोटकी सब कुछ बनाए ले जानत है बनावे, यही नाते हम छोटकी के लगे ना गए रसोई में हाथ बटावे छोटकी के। ई बतावा तू हमका, तू खाना ही बनाए बाटू? ऐसे खाना बनत है? एक तो बात पहले रसोई के खाना बनाए बाटू, दूसरे एकदम से मारे हर्रा कइ दे बाटू। और जब भौजी तोहरे हाथ बटावे जात रही तो तू काहे मना कइ दिहू? तू बड़ी तीस मार खा बनत रही हो, जौन मना कइ दिहू भौजी का हाथ बटावे से। ऐसे खाना बनत है? बतावा, हमारे सबका पेट न भरे आज, हमारे सब सारा दिन भूखन मरब तोरे चक्कर में। बतावा, मारी एकदम सत्यानाश कइ दिहू। इतना अच्छा खासा दिमाग, इतना अच्छा खासा मूड, मारी खराब कइके रख दी 10 मिनट में। एक बात बताई, हमें केहू के अपने ऊपर एहसान नाय लादे के बा, जान गया? हमें केहू का एहसान नाय चाही। जौन हमरे गुन सहूर रहा, तौन बनाए के धरेन, मन का खा, मन का चाहे उपास करा सब जने, ठीक है? का जेका खाए खा चुपाई मार के सब केहू खा लिया जा, नहीं तो जाए जाए आप पहुँच जा, ठीक बाटे? ए मलकिन, एक बात बताई, अपने हद में रह के बात किहू, जानियो, जब भौजी तोहार हाथ बटावे जात रही तोरे साथे काम करावे, तो एमा एहसान वाली बात बीच में कहाँ से आई गई? आए? और हमार बड़ भौजाई अहीं, और तोहार मदद कर दई हैं, तो तोरे ऊपर एहसान लद जाए? आए? तो उनका जो रोक दियो रसोइया में जाए से। अरे बेटवा, ई तू काहे गुस्सात बाटे छोटकी दुलहिन पे? शांत हो जा भैया, शांत हो जा, झगड़ा लड़ाई ना करा ए भैया। ए बेटवा, चुपाई मार लिया। ए बेटवा, हाथे आ गड़बड़ाई जात, कबो नीक बनत, कबो खराब होइ जात। अब का करबा? जा दिया, जा दिया बेटवा, ना कुछ बोला भैया। ये भौजी, जा तू कुछ अपने हाथ से बना के लउतू नीक नेउर, और वही हमारे सबही खा लियाइत और चलित पहुँड़ित। बहुत जोर भूख लाग बा भौजी, एकरे हरामजादी के बनाए से हम अघाबे, ई मार डाए हमें सबका खाए बिना। हाँ, हाँ, बड़की दुलहिनिया, तू जा कुछ भी बना दिया, तोरे हाथ तो नीक बनबे करत है। या बड़की दुलहिन, जा, बड़ी जोर से भूख लाग बाटे, जा कुछ भी बना लावा। या बड़की दुलहिन, या बड़की दुलहिन, अब एक काम करा ना, आज से रसोई तू ही संभारू। उ का है छोटकी दुलहिन बस के नाई ना। छोटकी दुलहिन का तो हमें नाहीं लागत बा कि इनका खाना पानी बनावे आवत है। जैसे आज के बाद इनका कहू ना खाना बनावे का, तू ही बनायू। ठीक है बड़की दुलहिन? जब तक तू बना के ढंग से खाना देबू ना, तब तक हमार सबके पेट भरे वाला नाहीं ना। ऐसे लागत बा पूरा दिन भूखा ही रहबे। हाँ, ये बड़की दुलहिन, जब खाना बनावे लागा किहू ना, तो छोटकी दुलहिन के अपने लगे बैठाई लेवा किहू बहिनी। धीरे धीरे से सीख जइहें, जैसे जैसे बनावत हू देख देख के, तो बनावे लगिहें। अच्छा चला ठीक बा सासू अम्मा, जौन झटपट में बनत है, तौन जल्दी से बना के लेके आवत है, सब केहू खा के जाने। ठीक है सासू अम्मा। हाँ तो ये बहिनी हरा भाई यार, ये हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो का लाइक कर लीजिए, चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। फिर मिलब कोनो अगली नई कॉमेडी वीडियो से, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम। एक बात हमारे और सुन लिया जाए बहिनी हरा भैया हरा, तोहारे बियाह भा ससुरे गए माना, आ ससुरे में अगर खाना बनावे के सहूर ढंग के ना भा रहा, आ बनाए सबके मन के ना ठहरा, तो एका जान लियो कितना तू कारबारी है, कितना तू दिमागदारी नहीं है, लेकिन सब हर एक तरह से तू फेलिन रहबू। समय गुण खाने में बाय, या बहिनी भैया हरो, चाहे कुछ सीखा चाहे ना, लेकिन रसोई के कारोबार जल्दी ही सीख लिया जाऊ। या बहिनी दीदी हरो, जे केहू बिटिया है, कितना दान दहेज लेके जाबू, लेकिन दान दहेज जौन बा ना, वो अपनी जगह पर रहे, खाना पीना अपनी जगह पर रहे। ई थोड़ा बा कि दहेज लेके आई यही तो सबका अंगुरी पर नचाई, और नून के जगह पर चीनी खवाई दाली में डाल के। ये का केहू ना खाए बहिनी हरा भैया हरा। जाई अब, जाई बहिनी हरा, सास ससुर की ताई, देवर जी की ताई, अपने आदमी की ताई कुछ बनाए के लाई जल्दी है। वो का है ना, सब केहू भूखान है, सबका दी खाए। फिर मिलब कोनो अगली नई कॉमेडी वीडियो के साथ। या बहिनी भैया हरो, ऐसे वीडियो में बना रहा जाया, इंतजार करत जाया हमरे वीडियो के।